हे भगवान, महाभारत शुरू होइ गा है। सासू अम्मा का जानी कहाँ का चली गई। अच्छा, हम कही छाड़ी दिया नहीं, सासू अम्मा कौने कइती सौतीन होइहैं। बड़की जिज्जी, तुम खटिया पर जा, खटिया पर जा, आज इनका हम बताई तई अच्छी तरीके से। वैसे जाता तई, हाँ, जाता तई बड़की जिज्जी, इनका हम पटकी उठाई के। ले बहिनी, चली आन, जौन मन हुआ जौन करत जा। कइ लिए, कइ लिए बहिनी, ओरी अच्छे से झोंटा नचवाल कइ लिए, कौने ओर से अउतिन होइहैं वै सासू रानी। हमसे ज्यादा लिए चली, हमारी अइया बनी है, अइया, अइया बनी है। बताई तुमका का करी तरहन सबेरे से, बताई तुमका? हाँ, बताओ तू नहीं ना, बताओ तू नहीं ना, तनी मिर्ची लागत तो बताओ ना, सबेरे से का करे हो? खटिया टूरतो बैठी का हुआ देखात नहीं, हमारी आँखी फूटी हैं। खाली तुमका बस खटिया टूरब देखान है, हैं? ई नहीं देखान कि हम खटिया पे यहाँ सिलाई मशीन लिहे बैठी रहन, सबके घर भरन के जतने फटे पुरानी कपड़ा सब सिए ना दे। लियो, सासू अम्मा आइ गई पाछे से। बड़की जिज्जी, मजाक न करा हमसे बिना मतलब का, हम मजाक के मूड में नहीं है ना। बताई नानी होरी दुई जनन का, किंचा वैसी वैसी खाली हुआ नहीं कहू कि घरे दुआरे बैठा मुश्किल है। ऐसी महाभारत शुरू होइ जात कुकरिया बिलरियन का। अरे मोरे मैया, ई बुढ़ंची कहीं आइ गई। भागा जल्दी मझिला। नहीं, नहीं, लइ लिया थोड़ा प्रसाद, मंगरी लिया खड़ी हन, लइ लिया तुम्हें। अरे सासू अम्मा, ई त सब मजाक आइ चलत रहा, कौनो सहिन के लड़ाई थोड़े बात है। का नहीं माँ छोटकी?